यनके दुख हमसे देख नाई जात है। 4 दिन यनके साथे सुनीता रहि के गई, वनहु क जिंदगी खराब, यनहु क जिंदगी खराब। 9 महीना बीत गए, हम मेहरारू क जगह नाई ले पाएन आज तक। ए जी, सुनत हयो? बताओ मैडम, कौन काम है? गुलाम हाजिर है। ए जी, यतना नफरत, यतना गुस्सा काहे हमसे करत हो? सुनीता का हम अपने दिल मा बसाए चुका हन, और वही हमार जीवन साथी है, वही हमार पत्नी है। उनके जगह तू कभो नहीं ले सकतू। यह घर मा तू ऐसे अनारी बन के रहबू। हम मान लिहन कि सुनीता तहार पत्नी हुए, तू उन्हीं के यहाँ जीवन साथी आपन मान लिहो, काहे से कि 9 महीना होई गए हम्मे आए तोहरे घरे, तू हम्मे टच भी नाई किहो। और दादी, दादा, बूढ़ी, बूढ़ा, बुआ, नंद सब आस लगाए के बैठा हैं कि कब उन्हें पोती पोता दी, लेकिन ई सुख हम उन्हें कभो नहीं दे सकी तब। जब ऊ सुख हम तुहें देबे नाई करब, तू कहाँ से ऊ सुख दे पैबू? और काहे तू चिंता करत हू? कान खोल के सुन लियो, यह खानदान मा चाहे एको चिराग ना रहे, लेकिन ऊ सुख हम तुहें दिए भर नाई, एका जान लियो, कान खोल के तू सुन लियो। ए जी, यह घर से हम बहुत दूर चली जाब, तोहरे जिंदगी से कब्बो वापस नाई आइब, लेकिन जाओ एक बार दीदी कहिया ले आओ, तोहरे दोनों जनी का खुशी खुशी हम अपने आँखी से देख लेई, बस। हे बेटवा, जा हमरे पतोह कहिया ले आओ, हमरे आँखी महिया पट्टी बन्ही रही कि जौन गरीबे के बिटिया कहिया हम निकाल दिहन, हम नाई सोच पाएन बेटवा, जाओ ले आओ हमार पतोहिया अब। हे जी, जा सुनीता दीदी कहिया ले आओ। सुनीता दीदी पेट से हैं, नवा महीना उनके लाग है, उनके बच्चा हुए वाला है। हे जी, उनका बहुत जरूरत है तुहें, चला जाओ ले आओ जी। ए पतोहिया, तुहें कैसे पता यका? ए लालमती, तुहें कैसे पता यका? हे जी, हम अपने भैया से फोन कइके कहेनी कि हे भैया, सुनीता दीदी के पता करो, कहाँ हई? तो हमार भैया गए पता करे उनके घरे, तो उनका सौतेली महतारी उनका धक्का मार के बहिरे निकाल देस। सुनीता दीदी पहियर बहुत जुलुम किहिस। वह बेचारू बूढ़ बाप अपने बिटिया का लइका ये अवस्था महिया टुटही फुटही एक झोपड़ी महिया है। हे जी, जा तू अपन मेहरारू ले आओ। और हे अम्मा, जा तू अपन पतोहिया ले आओ। इतना बड़ा दुख हम अपने दीदी कहिया देके हम कैसे सुख रह पाइब? हम नाई खुशी रह पाइब। जाओ जी, ले आओ। हे भगवान, हम पापा बने वाला रहेन और एक मर्द होई गए एक अवस्था महिया अपने मेहरारू कहिया इतना बड़ा दुख दियन। हे भगवान, हमें माफ कर दियो। हे बेटवा, ये पाप के भागीदार हमहू हई। एक औरत होई के एक औरत के दर्द परेशानी नाई समझ पाएन हम, ओकरे मन के बात। और ओका हम बहिरे जाए के कह दियन, जा बेटवा, हमार पतोहिया ले आओ। यह अवस्था महिया हमार पतोह है, दर दर भटकत बा। जा बेटवा, हमार बिटिया ले आओ बाबू। जाए थे अम्मा, अब्बे लेके आए थे अपने मेहरारू का हम। हे जी, वो अपने घर पर नहीं है, उनके घरे न जायो। उनका सौतेली महतारी उन्हें भगाए देहे बाय। एक रामपुर गांव बाटई, वही टुटई फुटई झोपड़ी खाली परी रही। वही टुटई फुटई झोपड़ी महिया उनका बाप उनका रहत है लइके। रात दिन मजूरी कई के लइके आवत है तो संझा के अपनी बिटिया कहिया खवावत पियावत है। हे भगवान, कितना हमार दीदी कष्ट सहत है ये समय पर। बहुत बहुत धन्यवाद तोहका लालमती कि हमरे जीवन संगनी का पता लगावे खरती और इतना बड़ा खुशखबरी हमें बतावे खरती। 9 महीना महिया आज तू पहली बार हमसे इतना अच्छा से बात किहू। बहुत बहुत धन्यवाद। जाए थे अपन मेहरारू अब हम, चाहे जहाँ भी हुए वहाँ से हम अब्बे लेके आए थे। हे जी, आप नहीं हमसे कहियो अच्छे से बात किहो। 9 महीना होई गए आपके घरे आवत, लेकिन आज पहली बार तो आप हमसे अच्छे से बातचीत किहो। अब यह हम याद करके आपन जिंदगी अच्छे से काट लेब जी। हे भगवान, बहुत परेशानी है, अक्को कुछ समझ में नाई आवत, काव करी काव न करी भगवान। यह बूढ़ आदमी कहिया कोनो मजूरी के कामो नाई मिलत, क्यों कामो धंधा हमें नाई दियत कि ये बूढ़ मनई काव पइहैं। और हमें पैसा का बहुत जरूरी है भगवान, कब हमरी बिटिया का डिलीवरी होई जाए, कब पैसा कौड़ी का जरूरत लाग जाए और हमरे लगे एको रुपया पैसा है नाई, हम काव करब? जौन सुबेरे कमा के लाई थे, तौन संझा के मिल बांट के खाए ली थे, खत्म होई जात है। लेकिन अब हमें पैसा कौड़ी का जरूरत लागे, कब गोद भर जाए तो कहाँ से लेके आई? हे भगवान, यह बूढ़ बाप का मदद करो, बेसहारा हन भगवान, क्यों सहारा दिया वाला नाई है, बस आप के सहारा है, मदद करो भगवान हमार। ए बाबूजी, काहे रोत हो? भगवान इतना बड़ा मुसीबत देहे है, तो यह मुसीबत का वही उद्धार करिहैं बाबूजी, न रो। का करी बच्ची, बाप होई तो हमारी बिटिया हो, हम चिंता न करब, हम फिकिर न करब तो के फिकर करे बिटिया? सुनीता, ए सुनीता, अरे दामाद बाबू तो हिया? हाँ बाबूजी, हम्मे माफ कइ दियो। हमरे अम्मा जो निकार दिही सुनीता का घर से, यमहा कौन गलती आपका है दामाद बाबू? भगवान हमरे तोरे साथे एक खेल खेलिन, तो तू का करे महा बेटवा? आप काहे माफी मांगत हो जी? हम आप कहिया कबो कसूरवार नाई समझन। ई भगवान हमार परीक्षा लेत है जी। भगवान परीक्षा लियत रहे तो लइ लिहिन भगवान परीक्षा। अब चलो घरे हमरे साथे। हे जी, लालमती है आपके घरे, अब आपके घरे हम कैसे चली? हम आपका जिंदगी कैसे खराब करी? अब अम्मा आपन बहू हमें कब्बो नहीं मनिहैं, तो हम नाई जाब जी आपके घरे अब। ए सुनीता, लालमतिन हियाँ पठई है कि जाओ सुनीता दीदी कहिया ले आओ, सुनीता दीदी पेट से है, और अम्मा आपन बहू तुहे मान लेहे है, तो अब चलो हमरे घरे। हे बिटिया, इतना लंबी जिंदगी है, यह अवस्था में हियाँ कैसे अकेले बितैबू? जाओ, चली जाओ अपने घरे। बूढ़ बाप के कौन भरोसा जिंदगी का, कब चला जाए, कब रहे। कितना दिन बिटिया हम तहार साथ दियब? अब तहार मनसेधू आए है बिटिया, चली जाओ अपने घरे बिटिया, चली जाओ हमारी बिटिया, यह बूढ़ बाप का मान जाओ बात अब। ए मलकिन, चला अब घरे अपने, अब मान जाओ हमारी बात। अगर तू अब हमरे घरे नाई चलबो हमरे साथे, तो यही हम आपन जान दे दियब, लेकिन हम अकेले लौट के घरे नाई जाब तोहरे बिना। हे जी, ऐसे ना बोलो, हम आपके ऊपर कौनो दुख तकलीफ कब्बो नहीं बर्दाश्त कर सकित। हम चलित है आपके साथे आपके घरे। चलो जी। ए सुनीता, हमरे करेजे के टुकड़ा तोहरे पेटे में हियाँ पलत है। यह बात के हमें कानो कान नहीं खबर रहा। अगर ये बात के हमें खबर होती तो अपने से दूर हम तुहे 1 मिनट ना यह अवस्था में हियाँ छोड़ित। लेकिन का करी, हम बहुत मजबूर हैं अपनी अम्मा से, लालमती से। आज हमार आँख खुली गए। लालमतिन हमसे कही कि जा सुनीता दीदी का ले आओ, सुनीता दीदी पेट से है। तब हम आप कहिया ले आयन, और तोहरे बगैर हम नहीं रह सकी तब, और अपने हम करेजे टुकड़ा बिना। चलो सुनीता अपने घरे अब, चलो अब। हे जी, 4 दिन आपके साथ हम रहन, वही का हमें निशानी हुए। जब आप सब हमें छोड़ दियो, हमरे केउ नहीं सहारा रहा। घर से हमार सौतेली महतारी भी हमें धक्का मार के निकाल दीस, तो हम यही अपनी निशानी पर, यही अपने बच्चे पर सारी जिंदगी हम काट के आपन गुजारा करे के लिए तैयार होइ गए जी। लेकिन अब चलो, अब चलित है आपके घरे हम। आओ, आ हमरे बबुआ के मम्मी, आओ। हाँ दुलहिन, जैसे हम सुनेन कि हमार पतोह पेट से है, तुरंते हम कहेन, "हे बेटवा, जाओ दुलहिन कहिया ले आओ अपने घरे, हमरे घर के चिराग दिए वाली हैं।" जैसे हम अपने पतोह कहिया घर से निकारे रहेन, वतसे ज्यादा इज्जत मान सम्मान से हम परछन वरछन कई के तब हम अपने पतोह का घर में लेके जाब। यह साइत बहुत दुबराए गई मलकिन, टेंशन कई के। चलो आओ दुलहिन, चलो अपने घर में। ए जी, चलब तो हम अपने घर मा, लेकिन ई बताओ, कहाँ गई लालमती? हे भगवान, केतना हमार भल मनई बाय हमार पतोह, अउते लालमती कहिया पूछत बाय कि कहाँ गई लालमती। लागे उनके सौतिन ई, लेकिन देखो ई केतना फिकर बाय हमरे पतोह कहिया लालमती के। ए मलकिन, चलो घर मा, खड़े खड़े थकी गए होबू, गोड़ हाथ पिरात होए, चलो आराम करो, उनसे बाद में ही आई मिलू, फिर बताई उनके बारे में ही तुहैं हम। हे भगवान, ए हमार बड़की जिज्जी, हम तोहरे पिछवे खड़ी हई, लेकिन कैसे हम तुहे बताई बड़की जिज्जी कि हम तोहरे पिछवे हई। ए हमार बड़की जिज्जी, एतना दिन पर तो लौट के अपने घरे आई हो, अपने परिवार के लगे। अब हम नाई बताई बड़की जिज्जी कि हम तोहरे पिछवे हई। ऐसे संदेन हम चुप्पन से निकल जाब। ई डोली बदले से बड़की जिज्जी, जिंदगी हमरे सबका खराब होई गए। तू हमरे ससुरे आई गई, हम तोहरे ससुरे आई गन। तोहार तो बनी गए बड़की जिज्जी, हमार तो जिंदगी तबाह होई गए। लेकिन तबाह होई गए तो का होई गए बड़की जिज्जी, 9 महीना इनके साथे तो हम रहन, लेकिन तबो ये हमें पत्नी के दर्जा नाई दीन बड़की जिज्जी। अब हम चली जाब बड़की जिज्जी, अब हम नाई रहब। संधे से ऐसे हम पिछवे से निकल जाब, अब हम नाई बताइब। तोहरे जिंदगी में हिया हम लौट के नाई आइब कब्बो बड़की जिज्जी। बिना महतारी के बिटिया रही हो, सौतेली महतारी तुहे बहुत परेशान किहे रही। पेट से होई के भी तू इतना बड़ा परेशानी सही हुई एक झोपड़ी में रह के, लेकिन अब हम तोहार जिंदगी नाई बर्बाद करब बड़की जिज्जी। संधे से निकल जाब, हंसी खुशी से अंगनू के साथे रहो। दूधन नहाओ पूतन फलाओ बड़की जिज्जी, हम जात हई अब ये घर से। आओ मलकिन आओ, आराम से आओ, गोड़ आराम से धरो, नहीं कहूँ खाला ऊंची धई दियो। ए जी, ये तरह हमें ना संभारो। अबहीं तक तो हम खुद संभरी रहन, अब हाथ पकड़े के जरूरत नहीं है, हम खुद अब आराम आराम से अपने आए जाब जी। हमहू का पता है हमार मेहरारू कि खुद तू अपने आप संभरे पा, हर दुख परेशानी के मुसीबत झेल के और रह सकत हो। हाँ, हम खुद सीख गए हैं सब चीज, लेकिन ई बताओ आप कि कहाँ गई लालमती? उनके बारे में हियाँ बाद में जानियो, पहिले चला आराम करो, उतनी दूर से आवत हो, थक गए होबू। नाही, हम आराम ना करब अब। ए हमार बड़की जिज्जी, अपने जच्चा बच्चा अपने पति के साथे खुश रहा। अब हम ई घर छोड़ के जात ही बड़की जिज्जी, हमार चिंता फिकर तनिको न करो। काव कहियो, काव कहियो लालमती, हमका छोड़ के जाती है यो? ए हमार बड़की जिज्जी, एक मर्द पहिए दुई दू जनी कैसे रहबे सवत सवत बनिके? हे लालमती, यस काहे कहत हू? आखिर में ये एक औरत तो हमहू तो होई, एक औरत होई के एक औरत के दर्द न समझब तो का होए? भगवान हमरे दोनों जने के साथ तो खेल खेलिन, लेकिन हम इंसान होई के हम खेल नाई खेला चाहित। तहार शादी इनके साथे भय, ये तहार पति हुए, तहार सास ससुर हुए, तहार घर हुए। खेल तो हमरे साथ भगवान खेलिन कि तोहरे सास ससुर पर, सब पर हम आपन हक जमाएन, लेकिन हम यस नाई करा चाहित। लेकिन सवत सवत बन के नाई रह सका जात एक घर मा एक पति पर, तो बहिन बहिन बन के तो रह सका जात है लालमती। ए दीदी, का कहत हेउ? ए बहिन, रुक जाओ हमरे कहे से। ये घर मा बहिन बहिन बन के तो रह सका जात है, सवत सवत बन के। अगर जौन हक ये हमरे अंगनू तुहे नाई दीन, उ हक तुहे हम देवाइब, लेकिन ई घर छोड़ के न जाओ, नाई हम जी नाई पाइब, हम मर जाब बहिनी तोरे बगैर। हे जी, रोक लो इन्हें लालमती कहिया, न जाए दियो। हम दोनों जनी रह सकी थे एक घर मा, न जाए दियो इनका, रोक लो जी। ना जाओ लालमती, रुक जाओ। हमें ना रोको, हमें जाए दियो जी। ए जी, इन्हें पत्नी के दर्जा देबो ना अपने दिल मा, हमरे खरती। कहत हो तू तो अपने दिल मा इन्हें पत्नी के दर्जा दियब, लेकिन तोहरे इतना हम इन्हें अपने दिल मा जगह नहीं दे सकित। तू हमार हमेशा रहू हमरे दिल मा और हमेशा ही रहबू। हे जी, चाहे अपने मन से, चाहे दीदी के कहे से हमें अपने दिल मा पत्नी के जगह देबो, देबो तो ठीक है, न देबो तो ठीक है, लेकिन हम अपने दीदी के सहारा, अपने दीदी के बच्चन के सहारा में यही हंसी खुशी से खेल खाए के हम अपन दिन काट लेब जी। अब चिंता ना करो लालमती। हे दीदी, ऊपर वाला तो हमरे साथे खेल खेलिस, हमार जिंदगी बर्बाद कर देस हमार दीदी, लेकिन हमार जिंदगी तू फिर से संवार दिहो हमार दीदी। का एक मर्दे पर दुई मेहरारू नाई रह सकतीन? आजकल बहुत सुनात है एक मर्दे पर दुई मेहरारू रहथिन। का तोहरे दुई जनी नाई रह सकतू? लेकिन हाँ, सवत सवत की तरह ना रहू तोहरे दोनों जनी, एक बहिन बहिन की तरह रहू। ए सासू अम्मा, ए दीदी, ई तोहरे दोनों जनी के इतना बड़ा एहसान और दीदी तोहरी इतना बड़ा कुर्बानी हम कब्बो ना चुकाए पाइब हमार दीदी। ये एहसान तो तू हमरे ऊपर किहे हउ कि आपन पति हम्मे सौंप देहे हउ। ए हमार बड़की जिज्जी, हम एहसान आपके ऊपर कुछ नहीं किहे हन। ई किस्मत है बड़की जिज्जी कि हमार मनसेधू आपसे बहुत प्यार करत रहा, अपने जान से ज्यादा। 9 महीना इनके साथ में रह के फिर भी हम इनके तहार जगह नहीं ले पाएन बड़की जिज्जी, तो हम कुछ नहीं एहसान करे हन। तुहू तो आपन फर्ज निभायु, तुहू तो हमें मोहान्यु कि जौन तू इन्हें भेजू हमें लावे खरती। हमार तो भाग खुलि गए, एक ठो बेटवा हमरे रहा, दुई दू पतवा हमरे होई गए। हमार तो भाग खुलि गए। हमरे दोनों पतोहियन के अगर एक एक होइहैं तो दुई लड़के होइ जइहैं, हमरे दुई नाती होइहैं। हमरे अस भागदार बहिनी केउ नाई है।